का दुलहिन? का हो अम्मा? आवत हई, रुक जा। का भई अम्मा, का करे बुलाऊ है? काउ करत हो दुलहिन? अम्मा, छौंका बनावे खातिर मटर न कोलत रही न। का भा, कुछ काम रहा कौनो का? अया दुलहिन, उ का है ना, हम सोचत रहिन काहे ना छोटकी दुलहिनिया के बुलाए लिया। अब उ का है अम्मा, का करे बुलाए लिया अबू? अबहिन रहे, अबहिन कहाँ, कितना दिन भय बाटे ओन्ने गए, अबहिन तो शादी भय है, और रहे दियो दो चार महीना अबहिन ओन्ने अपने घरे। अरे नाही दुलहिन, अरे इतना दिन तो रही अपने मइके, अब यूं आवे के चाही। कहूँ उनका मम्मी पापा ई तो नाही सोचत हन कि घर वाले पूछत नाही हन हमरे बिटिया के। अरे अम्मा, अबहिन कहाँ लइके अइबू? जनबे करा तू, होलियो आए वाला बाटे। अब तू जनबे करा तू, कहाँ पहिले शादी कइके होली में नाई मनाई जात है, है ना अम्मा? ई नाते रहे दियो अबहिन उहीं। का करे अइहें? जनबे करा तू, अइहें तो ना, हाँ, पटीदरिया करिहें, हाँ, लड़ाई झगड़ा करिहें, ये कुल। हाँ, अरे नाई दुलहिन, कहत है कि बुलाइ लेत ही वन्ने, अपने घरे को बाटे नाई, उनका मम्मी पापा, उनका भैया या को छोड़ दी, ठीक? या फिर ओकरा बाद जब होली आए लागी, दो चार दिन बाकी रही, उन्ने भेज दिया वो ना, फिर होली बीत जाए तो आ जाइए, बेटो आए वाला है ना। काहे देवर जी के बुलाइ लिहू अम्मा हो? जनबे करा तू, अबहिन शादी करा बाटे, उधारी उधारी बहुत बाटे। अब कमइया का करे, चला आवत हन घरा। अरे काहे नाई, तब तक बड़ा बेटवा कमइया, तब तक ये चला आइया, घूम टहल लिया और का। तुम का कमाए धमाए के बात बाटे, वहाँ कमइया फिर भरा करिया और का। काहे अम्मा, काहे तू ऐसन अचानक ई मेर बात करत हो, पतोहिया के बुलावे का? तहार मुड़ उड़ दबाई दी का? तहार पैर वैर दबावत नाई का हम? अरे नाई दुलहिन, उ दुलहिनिया आ जाई ना, तो फिर तोहरो कमवा खात बटाई ली, दूनो जने मिलके बनावे खाना, ठीक है, मिलजुल के। नाई अम्मा, रहे ना देती अबहिन उन्ने अपने मायका, हम तो कर ही लिया थी ना अपन काम। हम कब ई नाई करतीन कि कम नाई करतीन अम्मा, वो पूरा भैंस गोरू काम करथिन, घर के काम करथिन, तहार गोड़ो मुड़ो दबाई दियथिन, तब कौन कमी होइ गया अम्मा, जौन छोटकी के बुलावे के विचार ले आओ अपने दिमाग के में? नाही दुलहिनिया, तो जानत ही ते कितना काम करत है, लेकिन वो बुलाइ ली, वो थोड़ा काम जिम्मेदारी उठाए ले। ठीक बाटे अम्मा, जब इतना कहत हो तो बुलाए ना लिया तू, और गाड़ी वाड़ी बनवाए दिया। हाँ ठीक बाटे, जाता है हम, देखी कौनो गाड़ी मिलत तो बनवाई। ठीक बाटे, जा। बाप रे बाप, बूढ़ा अचानक इनका दिमाग में कौन ख्याल आई गे दादा, उन्हें बुलावे का। अय्या जिज्जी, का करत हो? आवा छोटका, तू नहीं आ बैठो। का बा बड़के जिज्जी, का बा? अय्या दखनहा, देखत हऊ, हमार बूढ़ा पता नहीं का हमरे छोटकी मिलिक बुलावे का दिमागवा में आई गया बाटे दादा, राम जाने। कहत है, अगर जो छोटकी आ जाई राम जाने हमसे खूब झगड़ा लड़ाई करी, हाँ, पटीदारी करी हमेशा। हाँ, तू खाए ला पहला, खाए ला, खाए ला, हाँ, खाए ला। हटाओ, हटाओ, हटाओ। माने तुहू एकदम लड़का भे हऊ, हाँ, मतलब खाए जाता हऊ, खाए जाता हऊ, हाँ। आ सुन तू छोटका हमार बतिया। हाँ, सुनाओ जीजी। आ जानत हऊ, छोटकी आ जाई तो हमार इज्जत खतम होइ जाई घर से, हाँ, हमार बेलू खतम होइ जाई। आ जानती नाई, आ सदिया नाई भय रहा ना, तबे, हाँ, तबे अम्मा फोन कई कई के ओसे खूब बतुआत रहीन, हाँ, खूब बतुआत रहीन। राम जाने कहत है, हाँ, और राम जाने कहत है, जैसे कि ना लागत है कितना साल, कितना 2-3 साल, 5-6 साल से जानत है एक दूसरे के, हाँ। कहत सदिया नाई भय रहा, तबे कहत रही, "दुलहिन कब अइबू हमरे घरा, दुलहिन तू कब अइबू हमरे घरा, दुलहिन?" ऐसे कुल कहत रही बूढ़ा, राम जाने एकदम बौराइ गए हैं दुलहिन के प्यार में, हाँ। हम्मे तो इहे डर लागत बा, जौन बूढ़ा हम्मे लइके उड़त रही पहिले, अब तो उन्हें लइके उड़िहे, हमार इज्जत खतम होइ जाई है इस घर से। देवरान के लागत है आउते। आ देख नाई हो बड़के जीजी, ऐसे हमरा तो छोटकी आए बाटे, राम जाने कहत है, हमार इज्जत हवे खतम होइ गा बाटे घर से, हाँ। हमरे लड़कन के, हाँ, हमार कौनो काम, हाँ, हमार कौनो धाम, कौनो चीज बूढ़ा के नाई दिखत है, कौनो चीज। और जो छोटकी, हाँ, छोटकी बर्तन माजे, हाँ, ओकर तुरंते दिखाई दियत है ओका, हाँ, कि छोटकी देखा बर्तन माजे, साई करिस, हाउ करिस, साई करिस, हाँ। हमार तो एको कमवे नाई दिखात है बूढ़ा के, लागत है कि छोटकी कौनो चीज कई वाई के पट्टी पढ़ाई दिया बाटे कि देखा सिर्फ उन्हीं काम दिखे है, हमार काम ना दिखे। जानते नाई, आजकल ना ई चलत बाटे। हमरे लोग एतना बड़की पतोहिया, एतना काम, एतना उ कइके हाथ मुँह गोड़ कुल दबाई थे उनके, खाना पीना कुल खिलाई थे, शांति से जौन कहा थी वो खिलाई थे, लेकिन ई हमरे लोग के ई नाई बाटे। और जौन आजकल का पतोहिया है, बस फोने से, हाँ, फोने से कह दिया, "हेलो मम्मी जी, खाना खाई हो? हाँ, क्या बना था खाने में? खाना ना खा के फिर सो जाना आराम से, ठीक है मम्मी जी?" ई कुल चला बाटा है, तुरंत है ससुइया एकदम फूल के गदगद होई जाथिन, जैसे पतोहियन के ई बतवा सुनथिन ना, एकदम फूले नहीं समातिन, राम जाने कहत है। सही कहत हऊ हमारे जीजी, भगवान जाने कहत है। अया जीजी, एक ठो बात कही? कहा, का कहत हऊ? अया जीजी, टमाटर हो तो टमाटर दे दिया तू जीजी। हाँ, तो ये मांगे आवत हू हमरे घरे, हाँ? जब तू आवत तब तक कौनो कौनो मकसद से आवत हू हमरे घरे तू। ये जीजी, हमार तो काम है गाँव गाँव घूम घूम बतुआए के, कबो नून मांगे के, कबो मिर्चा मांगे के। अच्छा ठीक बाटा, धीरे बोला, ठीक है? नहीं तो राम जाने हमार बुढ़िया जे जान जाई ना, तो राम जाने आपको यस गाली दी, यस गाली दी कि कहे नहीं है। जानतू नहीं, हमार बुढ़िया लावत है टमाटर 1-1 किलो, कहा था कैसे गायब हो जाता कुल, हाँ? ई ना तो चलो चोरी चुप्पे दे आओ, आओ हमरे साथ चला। ठीक बाटा जीजी, चला। मम्मी जी। का भे दुलहिन? मम्मी जी सुनो। का भे दुलहिन, बताओ। मम्मी जी, मैं कह रही हूँ कि खाना बन गया है, खा लो चलो मम्मी जी, फिर कहीं जाना। अरे नाई दुलहिन, अबही नाई खाबे, अबे नहावे के बाटे, गेहूं सींचत रहन, गेहूं के जाई मेड़िया फिर से देख आई, कहूँ कटा फिटा तो नाई बाटे, कनाई वनाई होई जा, फिर नहाई, फिर धोई, फिर का, फिर कनाई होई जा, ई नाते पहले जाई सींच उच दी, फिर आइब, फिर धुल उल के फिर नहावे के फिर खावे खाना, ठीक है? अरे नहीं मम्मी जी, गर्मा गर्म बना है, गर्मा गर्म खाओगी तभी अच्छा लगेगा मम्मी जी। चलिए गर्मा गर्म खा लीजिए, ठीक है? अरे नाही दुलहिन, अबहिन ऊ जाए के बाटे, फिर भैंसे गोरू देखे के बाटे दुलहिन, अबहिन नाही खाबे। अरे कोई बात नहीं मम्मी जी, भैंस गोरू को मैं देख लूंगी। चलो मम्मी जी, आप खा लो खाना पहले। तू काहे देखबू? तू नाही देखबू गोरू भैंस ना, अबहिन तू नहीं नबेली हो, अबहिन तू घर में रह, ठीक है? भैंस गोरू देखे के जरूरत नाही बाटे तुम्हें अबहिन। हम कहा थे दुलहिन, अबहिन हम नाही खाबे, ठीक है? अच्छा मम्मी जी, चलो पानी गरमा देती हूँ, चलो नहा लो मम्मी जी, फिर खा लो ना मम्मी जी, गर्मा गर्म है, नहीं ठंडा हो जाएगा, बिल्कुल अच्छा नहीं लगेगा। ऊपर से ठंडी के मौसम है, ठंडी में गर्मा गर्म खाओ तो और ही अच्छा लगता है। अरे नाई दुलहिन, तुहे कौनो जरूरत नाई बाटे ई कुल करे के, ठीक है? हाँ, चलो तू जाओ खाई लो और तू आराम करो, ठीक है? हाँ, कहूँ जाए के जरूरत नाई बाटे तुहे, ठीक है? हमार चिंता ना करो, अब हम खाई लेबे, ठीक है? हम जाता ही अब। मम्मी जी, आप नहीं खाओगी तो मैं भी नहीं खाऊंगी। अच्छा ठीक है बाबा, चलो खाई ली ते, लेकिन ई कौन बात हो कि हम नाई खाब तो तू नाई खाबू? तुहे खाए खाए, हम चाहे खाई चाहे ना खाई, ठीक है दुलहिन? चलो अच्छा। ई हुई ना बात मम्मी जी, चलो आओ खा लो। बाप रे बाप, कौआ ताप ताप राखी वैसा छोड़ दिए थी, एक बोरिया रे राखी भर रहा, गई न लहसुने में इतना दूर छीट के आए ना पूरा। इतना दूर दूर जाए के एकदम हापा छूट गया हमार। लेकिन ठंडी एक्को बुन नहीं लागत बाटे, गर्मी महसूस होत बाटे। या मोटकी दुलहिन, जा तहूँ खाए ला खनवा। छोटकी जानत का बनाए बाटे? इडली बनाए बाटे और चटनी बनाए बाटे, खूब चटक मटक, इतना स्वादिष्ट चटनी, इतना अच्छा इडली, नरम नरम, का बताई, इतना नरम नरम इडलिया बाटे कि का बताई तुम्हें हम, इतना स्वादिष्ट, इतना स्वादिष्ट लागत बाटे चटनिया। हाँ, दोनों खाए लेबू तो कहबू, हाँ, ऐसन तो हम कब्बो नहीं खाए हई। यस कहा थी अम्मा, जैसा कि कब्बो हम इडली बनाए ही नहीं है। अरे बनाए हो दुलहिन, लेकिन छोटकी नाई नाई बनाए हो। छोटकी बहुत नीक बनाए बाटे, बहुत नरम बाटे, सब तुरबू तुरंते टूट जाए। ऐसे बोर के चटनी में सतवा खाबू जैसे का घुल जाई एकदम। हाँ, इतना स्वादिष्ट, इतना स्वादिष्ट बाटे। हाँ, ततवा से नाई कुछ परत है। अरे अम्मा, हम बनावत है जैसे लागत है एकदम टाइट बनावत हन का? हाँ दुलहिन, तो बहुत टाइट बनावत है, हाँ, बहुत टाइट, दतवा से नाई कुछ आता है हमरे। अरे जानती नाई, उ नई जमाना के लड़की हो, हाँ, ओकरे कुल बनाए आवत है, चाउमीन, मंचूरियन, पुलाव, राइस, ई कुल कुल बनाए लिया था उ, हाँ। अरे अम्मा, हमसे तो कब्बो बनवाइबे नाई करत रहू नई जमाना के चीज, हमरा तो बनावे आवत है। हमसे तो सिर्फ उहे भौरी, चोखा, मोट रोटी, चटनी, उहे कुल बनवावत रहू, पुराने जमाने वाला खाना। तो ताहरे जमाना में ना उहे कुल बनाई जात रहा ज्यादातर, लेकिन नई जमाना के लड़की हो, आवे बाटे नई जमाना के चीज बना बना खियावत है, पिज्जा, चाउमीन हमरे लोगन के, और का। अच्छा ठीक बाटे, जा खाए ला, ठीक बाटे, बहुत स्वादिष्ट बनाए बाटे, राम जाने का चटनिया उटनिया एकदम ऐसे उंगरिया चाटत रही जाबू खाबू तो। हैं, देखी कौन में बनाए हैं ये। जैसा मान करी वैसा हम तो ठहर के घुमाब, हमरे सैया जी के दिहल ह साड़ी ननद, हम तो झार के चला, हमरे पिया जी के दिहल ह साड़ी ननद, हम तो झार के चला। का करत छोटकी? कुछ नाई करत रहन जिज्जी, आओ बैठू नाई। या छोटकी, एक बात बता, तोर बुढ़िया हमें देखे जरत का? का भे जिज्जी, का है यस कहते हो? जानत नाई है, तोका पूछी नहीं, छोटकी बाटे घरा, कहती है कि नाई बाटे। हाँ, हाँ, जरत वही है, जानतू नाई। हमहू देख के जरत हन, लड़कन का देख के जरत हन। हाँ, जाना तो छोटका, हमरे छोटकी है, अम्मा कहिस, "मम्मी जी।" हाँ, तुरंते अम्मा एकदम पेहा लगाई है, से मम्मी जी कह दी है। और हमरे लोग अम्मा अम्मा कहतिन, हाँ। और जानत हो, आज बनाए रहे इडली और चटनी है। राम जाने इडलिया जौन कच्चा कच्चा रहा है, हम देखिन। लेकिन बूढ़ा पता नहीं कैसे बड़ाई उनका करत है, इडलिया इतना नीक बाटे, इतना नीक बाटे कि उंगलिया चटबू है। राम जाने कहत है, भगवान जाने। हाँ, ऐसा भैसा बना के रख दिया था, खाऊ लिया और छछनो नाई करिया। और हम बनाई थे जब, कतना नीक बनाई, लेकिन बिना छटन करे खाइया नाई उनका लोग, हाँ, बिना छछन करे। आ जानती नाई अम्मा कितना देख दक्की करत है कि का बताई, राम जाने कहत है, भगवान जाने। हाँ, हम तो परेशान हो गए हैं। अबहिन पता नहीं का आगे आगे झेलब हम। तो ये देखना, हाँ, जौन कामे खातिर आए रहनु कहिबे नाई करेन तोहसे। कौने कामे खातिर आए रहो हमार जिज्जी? आ जानती नाई, आ जात रहिन हम दाल छौके, हाँ। आ छोटका के ना बिना टमाटर के दाल छौका नाई नीक लागत है, हाँ। ई नाते बूढ़ा कहीं टमाटरो नाई रहा, तो बूढ़ा का कहीं जा कहू के घर से मांग लाओ, हाँ, दिया तू यहर वहर। हाँ, तो ही नाते ना उहे टमाटर मांगे आए रहन। आ दई दिया तू हो तो टमाटरवा। अच्छा ठीक बाटे जिज्जी, लाई था। ई छोटकी के वजह से काव काव हमें करे के पड़त बाटे, हाँ। राम जाने, सही कहथिन देवरनिया, एकदम नागिन होतिन, नागिन है। आ ये जिज्जी, दुइये टमाटर बचा रहा, तो एक ठो हमहू सब्जिया बनाइबे। ई नाते हेलो जिज्जी, एक ठो लाई लो, एक ठो से काम चलाए लो हमार जिज्जी। हाँ, हाँ, दखना है, लाओ दई दे, कोनो बात ना, एक ठो से काम हो जाई। अच्छा ठीक बाटे दखना है, अब हम चली थे, हाँ। हाँ, फिर कब बतुआई बा? ठीक है हमार जिज्जी, आते रहू, ठीक है, लेकिन हमहू आते रहब तारे घरे।